जल्दी आओ लइके आए। अरे आइ गएन सासू अम्मा, रुकी रहा, तोहार छोटका बेटा पतोह आवा है, तो कह दियो खड़ा रहा 2 मिनट। अब घर का साफ सफाई करी, तनका हाथ वाथ धोत टाइम लागे कि ना लागे? आवत है, आवत है, तनका खड़ा रहा बेटवा, 2 मिनट खड़ा रहा, आवत है। का है जौन है दिवाली आवत है ना, तो वह सब जनी थोड़ थोड़ साफ सफाई करे लागी रहे कि अपन जल्दी जल्दी अपन साफ सफाई कर लीन जाए, तो हरियन खरीदारी वारी करे के रहे, तो उमहन साफ सफाई के ना रह जाए फिर कौनो काम, वही के नाता थोड़े हाथ वाथ धोए लिए, तनिका साफ से आवत ही। अरे कौनो बात नहीं अम्मा, आवे दियो भौजी इनका, अब्बे आवत हैं, कौनो नहीं है, 5 मिनट खड़ा रहबे, कौनो दिक्कत नहीं है हमरे सबका। तुमका नहीं दिक्कत है, हमका दिक्कत है, हमार गोड़ पिरात है जानियो। और जौन हम 5 मिनट ले यहाँ खड़ी ना रहबे, इनका सबका कौनो ब्योंतै नहीं रहा पहिले से, बताया नहीं रहो का पहिले से कि हम आइत है। 5 मिनट खड़ी रहा, अब्बे चलत है अंदर, फिर जौन है गोड़ वोड़ दबाए दिया हम तुम्हार, कोउ जाने ना पाई, अपन तेल वेल मालिश कर दिया अबे, जैसे रोज हुआँ करत रहन बम्बई मा, वैसे यहूँ कइ दीन करब हम तुम्हार, तू परेशान ना हुओ। देखत ह बहिनी, तीनों जनी का गोहरायन लोला लाल के बिटिया होरिन का, अबहीं ले निखरी नाई। देखती है, अब बम्बई से आए हैं हमार छोटकी पतोहिया, तब गोड़ न पिरात होई बहिनी, थकी न होए? ई नहीं लाओ पहिले ई काम कइले, उका कुल छोड़ दे घर का साफ सफाई, उ बादी में हुआ करे। ई जाए तनिका आराम आराम करे जाए, खाना पानी दइ दियत जाए, लेकिन नाई, अब सब अपने मनई करत हैं। देखत तो हयो, इतने दिन बाद एक तो हमार पतोहिया आए है छोटकी, ओकरे बावजूद इनके सबका कौनो चीजी के उ नहीं हुआ था, कौनो टाइम नहीं रहत है। ए बूढ़ा, चलो हमका अंदर लेके चलो, बैठी चलो, हमार कमरा बताओ हम्मे, हम चली बैठी चले जानियो, हमार पिरात है गोड़, हम यहाँ खड़ी ना रहबे तना देर ले। वो सब जनी का जनी का करत है, अइहैं कि ना अइहैं, कौन पता है। अरे दुल्हन रिसिन पर गोहराइत है, फिर से गोहराइत है, रुकी रहो तुम, 2 मिनट और रुको, बस हम गोहराइत है। अरे हे मोटका लोला लाल के बिटिया होरी, अबहीं तक तू सब जनी आयो नहीं आरती के थाली लइके, कतना टाइम तुहा सबका लागत हाथ वाथ धोवे मा? अरे आइत है बूढ़ा, रुकी रहा, का मार एकटानी है? अरे 2-4 मिनट खड़ी रहिहैं तो का कहूँ कुछ होए ना जाए, उनके हीरा मोती नहीं लागे जौन झरी जाए। आइत है। 2 मिनट और खड़ी रहा दुल्हन, बस आवत है, आवत है। वह गोहराए करे रे अब की, अब देखा सब जनी आवत है तुरंत। ई दुई दुई अटैची मा बेटवा कपड़ा आए कि कुछ औरो लइके आए होई महान? का बा मारे अतई बड़ी बड़ी अटैची में भरे धरे हो? अरे नाहीं अम्मा, एक अटैची में कपड़ा है, एक अटैची में इनका चीज गहना कुल रखा है। अब पैसा लइके आई है 40 लाख रुपया अपने साथे। बहुत बड़े घर के बिटिया है अम्मा ये। ये जान लो कि बहुत नीक है, इनका आदत स्वभाव बहुत नीक है। बेटा, उ हम देखते ही जान गए रहे अपने पतोह कि बहुत बड़े घर के बिटिया हुए है। ये अस तस घर के नाई हुए। एक जनी, तीन जनी है जौन हमरे आई है पहिले, वो लोला लाल के माई होरी, वो अपने नैहरा दलिदरन के बिटिये, अपने नैहरा कुछ पौबे नहीं भई रहे। यह पतोहिया तो हमार लागत है कि कम से कम बड़े घर के हुए। देखी बड़की जिज्जी, बूढ़ा कैसे आपन रंग बदली जुड़ते। अबहीं ले हमरे सब नीक रहेन, अब छोटकी पतोहिया के देख लिहिन, एतना चीज गहना रुपया पैसा लइके आई है, तब देखा उनके वरिया होई गई। देखत ही बड़की जिज्जी। तो बेटवा कौने अटैची में रखे हैं दुल्हन आपन कुल चीज गहना रुपया पैसा? लाओ का हम पकड़े रही, नहीं तो अब चलब हम सुबिस्ते रख दिया भाई, नहीं दुल्हन हर हर कहूँ रख दिया है तो जानत है जो चोरी ओरी होई जाई तो एक्को ठू मिलबो न करी। ई जाने रहा बहुत संभार के धरे के परी कुल चीज। उका आपका रखे कौनो जरूरत नहीं है बूढ़ा, उका हम रखे रहब आपन, हमें पता है आपन चीज गहना रुपया पैसा सिरजय आवत है, हमका इतनी पागल बौरही नहीं हन, उका तुम न रखो, उका हम अपने रखब। बहुत बढ़िया भाई बुढ़ंचो, तुहें ऐसे मिलक चाहत रहा, जौन तुहरे हर बात के जवाब दिए। अब पता चली तुमका कि पतुआ पायो है कौन मेर के। ओ देखा अम्मा, भौजी होरी आई गई, लेकिन आरती के थाली वाली तो नहीं लिहे हैं, ई कुल का भौजी होरी लेके आई हैं? अरे हलवाइयन के बिटिये, भतार काटा होरी, तुहसे सबसे का कहन रहा है कि आरती के थाली ले तो ई झाड़ू, बल्टी, ई गोबर पानी कहाँ लेके तू सब जनी निकल लिहू है? बूढ़ा, तू उतारो आरती, तहार पतुआ हूँ आई है छोटका जनी, तो तू उतारो आरती। हमें केहू का आरती वारती नाहीं उतारे के है, हमें अपन का टहल खाली करे के है बस। हम यहाँ बैठ के केहू का आरती ना उतारब, केहू का स्वागत ना करब, जानियो। हमें सब जात रहन गोबर पाथे, आ हमें सबका जाए दियो, अपन तू आरती उतारो, जौन मन कहे तौन करो अपने पतोहे के। इतनी देर से हमका का करे बूढ़ा यहाँ खड़ी राखे रही है, जब इनका सबका आरती नहीं उतारे के रहा हमार, तब हमका बता देती, कमरा ले चलती, हम बैठी तो अपने कमरा मोलित बैठी, चले यहाँ का करे खड़ी रही, तो तू कम नाई है बूढ़ा। के कहे रहा तुमसे कि हियाँ खड़ी रहा, आरती हमरे सब अब्बा उतारब तोहार? अरे बूढ़ा से कह देती, अपन तोहार सास रही उतारती तोहार आरती। हमरे सबसे ई उम्मीद न रखे कि हमरे सब आरती उतारब। हमार सबका कहियो आरती नहीं उतारा गए तो तोहार आरती उतारे आएब हमरे सब जनी। बोली हलवैया का बिटिया, बोली लोला लाल का माई का लूटा, घुंघटा रहो, बोली तुम, तुम्हरे बोले बगैर रह नाई जात है। इनके सबका आरती उतारे नाई गए है, ये सब जनी बिना आरती उतारे चली आई हैं हियाँ। तो बूढ़ा कौन गलत कहा थे झिनकिया? गौने दोंगे कहियो केहू का आरती उतारी है? ये तो बम्बई से आवत ही मार इतना खुश होई गए उनका धना देखि के। तुम बहुत ललचही ना बूढ़ा, तुम धना देखि के उनका आरती उतारत हो। नहीं काहे के ता देर हम अपने पतोह खड़ी राखित बहिरवा? अरे बूढ़ा तो अब जान गए, उहे बुढ़ंचे तो अब उतारि लिया आरती। काहे का अब खड़ी होइके हमें सबसे बहस करत हो? जाओ ले आओ अपन थरिया सजाए के आरती के उतारो, आरती उतारो, ले जाओ बैठाओ। और रोजे आरती उतारियो अपन, हमें सबका उसे कोनो मतलब नहीं है, जानियो। अब मरे जिए फोन नहीं करिन, एक दिन हाल चाल नहीं लिहिन बुढ़ंचो के। आज आई है तब इनका आरती उतारे, तब जा बूढ़ा तू उतारा आरती, हमें सबका उसे मतलब नहीं। चला बड़की जिज्जी चली, हमें सब गोबर पाथे। बूढ़ा मन कहे आरती उतारे, मन कहे बुकवा पीस के हन कहे देही भर मालिश करे अपन, जाए जौन मन कहे तौन करे जाए के। चलो बूढ़ा हमार कमरा बताओ, हम चली, हमार आरती उतारी भई, सब जनी उतारी भई आरती, जानियो, हमार गोड़ पिरात है, हम चली अपने कमरा मोल्ली बैठी चले, और हमें चलो हमार कमरा बताओ चल के। हम इस घर का नाई होई, दलिद्दरन के बिटिया नाई होई, जौन यहाँ बाहर खड़ी रहबे, तो सबका झकझूमर देखा करब, जानियो। ए, चलित है, पतोह चलित है, हम ही जाइत है, आरती थाली ले आइत है, आरती उतार ली तोहर, तब लेके चलित है, टेंशन न लियो तुम। लेकिन बूढ़ा ई जान लियो, जौन डेढ़ी वाला कमरा अभी साफ नहीं भा है ना, वह इनका कमरा है, वही में लेके जाए, बैठाई जाए। मना कहीं साफ करके दियो, मना कहीं वह अपना साफ कैले है महारानी जी जौन आए बाटी। इतने बड़े घर के बिटिया हन, हम यहाँ साफ सफाई कराए आयन है। इस चक्कर में तू सब जनी ना रहे कि हम यहाँ साफ सफाई करब, यहाँ काम करब। हम अपने साथे